ए भौजी, भैया गएन परदेस, जाड़ा में देवरवई काम आए हो, एक बार आ जा तू हमरे लगा के यहाँ सेमिया में ना तो बड़ा मजा आए। आयत है लेहे है डंडवा, मारब गड़िया 20 डंडा हींच के, समझा जानू है। अरे उठाई लिया का हो फोनवा? हाँ। दादी कहिन गई साँड़ हकई, इहाँ हे राजा करत हऊ। आई रखा बहे, करत है फोनवा, रखा, रखा। रखा, रखा। का भा? दादी से कहिन साँड़ हाँकई गई बा। साँड़? हाँ, और तू यहाँ बैठी हो, फोन लखत हऊ, उहाँ तोहरे खेतवा में साँड़ लखता। तोहका बोलावता। हमरे खेतवा में साँड़ आई बा? हाँ। अरे मोरी माई, तब तो कुल चरी ले जाए। हमार का, तहार खेत हौ, हम तो अपने में सकाई दे, तोहरे में चला गया। आई चला, चला, मारी सड़वा त मारी, मारी बहिनी। औ बतियाई ले। अरे हम सड़वई हाकई आए रहे। अरे कहीं कर दो, बतलाई ले। अरे हमरे सखी के फोन आइ गया रहा ना, उहे बतियाई लगी रहे। अच्छा, तोरे खेतवा में साँड़ बजे खा अरे चली नहीं तो भाई जान तू, जवन बुढ़िया बा जिए न दे, जवन दादी हमार हईन। अच्छा। बहुत कलडाइन है। चला जल्दी से हाकर तू चल ले जाए। चली? हाँ, चला, चला। आवा, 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 जल्दी से आवा। जल्दी से चला। अरे मोरी माई, साँड़, सड़वा कतौ देखातौ नाई है। अरे, अरे, इतना सेम फरा रहा, कुल साँड़ खाई लेके कतौ देखातौ नाई बा। अरे हे भौजी, हे सड़वा नाई है रे भौजी, आउ, आउ, हम है तोरा इंतजार करत रहे, आउ भौजी। आए कवन है लदिया गाड़ा, ये मनोलियान है रे। गरियाव जिन भौजी, तोर जानू है रे जानू, I love you भौजी, I love you. ए, हई डंडवा मारब गड़िया 20 डंडा हींच के, समझा जानू। एक दाईं आवा भौजी, बस दोबारा जिन आऊ। कवन हौ लदिया गाड़ा, ऐसे बोलावत आवा, आवा। के हया, अपन नमवा बतावा रच के। इतने प्यार से बोलावत है भौजी, एक दाईं आई जाते भौजी, मस्त हो जाते एक दाईं। औकात हो तो बाहर निकल के बात कर। ए कुकुरा, कवन है रे? एक दाईं अउबू भौजी, जवन मांगबू तवन तोहन देब, बस एक दाईं आवा। अरे बहिनी, ई कवन बाई है? कवन है, नमवा बताऊ आपन। भैया गएन परदेस भौजी, हमही रहब तोहरे संगा, आवा रसगुल्ला, भैया से बढ़िया प्यार करब भौजी, जान लू, आ जा भौजी। आया त गचर गचर बोलत है, बहरवा आइ के बोला ना, अंदरवा से का बोलत है यार? से भौजी विश्वास कर, अउबे खुश। हम तो सोचे साँड़ आइबा, साँड़ो से बढ़ के साँड़ आइबे मन। भौजी रहा बीमार, देवरा सटल रहा। तोहर मुड़वा के बरवा बीन लेबा, वहाँ चार जने के बोलाई बा ना, तोहर मरम्मत कराई देब, नहीं निसर जाए बहरे। प्रेम से कहत ही भौजी, आओ नहीं त हमही। अरे मोरी माई रे, ई कवन है? हम चली, हमरे डर लागत है। वहाँ कुछ भैया, केहू कहे न लगा, ई बतावा, पता न कवन नदिया गाड़ा आई बा। अरे भौजी, माला माल कइ देब तो का हम। आई देखा, गचर गचर बोले जाता, हम भाग जाई ऐसे, बड़ा दिक्कत हो जाए। अरे बप्पा, हे माई, हे माई, अरे मोरी माई, कनी कवन हमें खेतवा में बोलावता, कहत, "हे जानू, हे जानू, आवा।" अरे तो तू कहू हम आवत है। अरे गए साँड़ मारे, हे डंडवा लेके गए रहे, ऐसी से बोलावत रहा, हम भाग गए माई, बहुत डर लागत हमरे। तो बोलाए रहे का खेतवा में? हम के का बोलाई? कैसे तोहन जाना था तू आई है उधर? अब उनकर फलानी बिटिया रही ना, कहे कि हे दीदी तोहरे खेतवा में साँड़ आई बा, हम के जाई मारे आई, तो हम कहत हे जानू, हे जानू आवा, हम नाई है, उ कौनो मनई हन माई, ऐसे बोलत बाटे हमें। तोहन हर के खेते में जिन जाऊ ना, घपसा खेती बाटे, ओमा जिन जाऊ है। गई रहे हम डेराई के भाग आए, और ऐसे ऐसे बोलावत बाटे। अच्छा, अब जाऊ जिन। अब लेकिन उहाव कवन ऐसे बोलत, ओकर इतनी बड़ी हिम्मत बाटे? गई हो तो देख आई हो। बारवा तो टंगी तक चीर का लगा जाई, बहरे अउबे नहीं की है नदिया गाड़ा। चलो जा, अब जिन जाऊ। अब ना जाबे? ना, अब जिन जाऊ। बहुत डर लागत हमरे। हाँ, तो के बोलाइत नहीं रहू? नहीं, बड़ी बड़ी सरसई बा, हम के का बोलाई बा? सरसइयन के का बोलाई? बोलाई रे घरे के का बोलाई? अब बोलाई के का हम के हमरे बा? ऐसे कहत है जान। अच्छा, एक दिना, हाँ, एक दिना तू फोनवा बतलात रहू ना, तो के का जानू जानू करत हो? कहाँ हम जानू जानू करत रहे? अरे हम भाई फोनवा में काल के परस सुने रहे हैं। अरे वो हमरे सैया के फोन रहा। तो सैया के फोन रहा तो के वो सैया तोहर आई हो खेतवा में? हमार मन का चल तू रच के देखी। चला, चला। हम ना जाब। रच के चला। हम ना जाब। रच के चला, देख आई। जा, दो तीन ठे लड़की लिया जा। नहीं, लड़की न लिया, चल तू चला। चला, रच के देख आई माई, बहुत वो हमरे डर लागत बा। अरे, हम पहले खाए लेंगे। खा जिन, उ हमका ऐसे कह दियस, तू खुद वहीं खाई खाई लगा बा। चला, हम डंडा लिहे है, कुछ बोले तो वहीं भथुर देवा जाए, दू जनी रहब, डर न लागे। अकेले रहे, बहुत डर लागता। चलो, चलो। जल्दी जल्दी खा, एक दइयम ना ले तू फूल। लेबरी खाते हैं। केथा बिना? लेबरी रहू का? धीरे से खाई हम। जल्दी जल्दी खा। तू चश्मा लगाई लेउ, तबो तोहे समझ नाहीं आवता। देखात नाहीं ना। चला हल्दी। चला उठा। आवा, हम चलत है, जल्दी से आवा खाई के। चली भैया, उनका जानू बुलावत हैं, देखी आए।